अरे दुलही रहे बीमार के कल्लो, ओए, के कल्लो सटल रहे। आज तो भैया चलबे ससुरार, उधर से लावे के मेहरारू का भी, और साली के साथ में बढ़िया गरम गरम पूड़ी, उनके हाथ से नरम नरम रसगुल्ला, सब बढ़िया से काटब भाई उधर है। और सारे लोग मिलिहैं, बढ़िया है तो सेवा। ससुरार के शुरू शुरू में जाओ तो भाई सेवा तो बहुत होता है। अब ज्यादा पूछे पाछी ना, रस्ता में जाबे वैसे धूर माटी लग जाई, तो ऐसा है निकली, वहाँ ससुर और साली लोग सब इंतजार करत हैं। ए लड़के, पल्ला बंद कर लियो भाई, नहीं तो ये किरान कुकुर है घर में हेल जाई। चलो, अरे निरहू सटे रहे बीमार के कल्लो सटल अरे, अरे, रुको यार, है, तोरे के अब्बा तो गोड़ा तोड़ दिया वो। अरे किशोरी भाई, मेरे दोस्त, मेरे जानी, मेरे यार, अरे यार, कल्लू भैया। कहाँ थे तुम इतने दिन भाई? 4 साल बाद तो तू दिखाई पड़े हो गाँव में। अरे यार, 4 साल के का बात करत हो? तू ही तो मिला है, हम आवत रहन, जात रहन परदेस, कई दिन होइगा हम आए भैया बम्बई से। कई दिन तो तुम्हें आए होइगा, बचपन के दोस्ती तो भूल गए कि साथे साथे पढ़ा गा, अतरा बड़ा होवा गा, लेकिन ये तो भूल गए, तुम्हें मोह खबर मिला कि तुम्हें 3 महीना बम्बई से आए होइगा, हमसे मिले नहीं आए हो। अरे यार कल्लू भैया, नहीं जानता, घर गृहस्थी बहुत घेर लेहे थे भैया, बाझा रहे थे लड़कन बच्चन में यहाँ। हाँ, हाँ। लेकिन मिले आते हैं, तू तो जात हो कहूँ बाहर। अरे हम जात रहे ससुराल। हाँ, ससुराल? का कल्लू यार, बियाह कइ लियो, हमें बतइबे नाई करियो। अरे तुझसे तो कुछ किशोरी भाई छुपा है नहीं, बचपन से हम तो साथे पढ़ा गा। तब ई तब जानते हो भाई, देखो साथन जवान भवा गा, लेकिन तोरे तीन तीन ठो लड़कियां घूमत है। हाँ, वो तो है अब भैया। हमार बियाह शादी तो होत नहीं रहा भाई, मौके से एक जने मिल गए तो हम कहा दोनों चूल्हा बार बियाह कइ लियो, कोई नाते रिश्तेदार का नहीं बुलावा। अरे। लेकिन अब जब कबो बरही छट्ठी करब तो सबका बोलाई, खवाई पियाई भाई। अरे बरही छट्ठी छोड़ा यार, जब बियाह में नाई बुलाए कौनो बात नाई है। लेकिन अब चलो भौजाइन से मिलाई दे यार, उन्हीं के हाथे के दुई रोटी खाई ली यार, हाँ। खुश होई जाए। अरे तब भौजाई मिले के तब ससुराल चलो भाई हमरे, भौजाई कहूँ घरे बैठे हैं, भौजाई तो तोरे नैहरे ही। ए यार कल्लू भाई बड़ा गलत कह दियो। आय? अब यार ससुराल कौन में चली, देखा तो फटहा बूथट लुंगी पहिरे हन, मैं कौन में जे बड़ी बेइज्जती देखो होई। भाई बहाना ना चली। आय? बियाहे में तो बोलाई नहीं पाएन, ससुरारो चलो हमार देख लो कौन मेर है भाई, कौन मेर साले सराज हमार है। ऐसा करो तो बैठो साथे और निकल चलो, बताई चलो। अरे तो कपड़ा कहूँ खराब है यार। अरे नहीं भैया, बड़ी बेइज्जती हो जाए, नहीं समझा था यार, ये हमें ससुराल नहीं ठीक आते कल्लू। फिर वही बात करतो, कहते कि आदमी के तो चेहरा खूबसूरत हो चाहे, कपड़ा कौनो मायने नहीं रखता है। अब तू जाओ आज निपटिया, अब हम ना जाबे, बादी में चलबे भैया। अच्छा सुनो, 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 हम बताई, बियाहे में जोन हमरे नाऊ धोबी कपड़ा आवा रहा, हाँ, हाँ, हाँ। उन्हें देबे नहीं किया रहा, वो कपड़ा रखा है, ना हो तो चलो तुहिन पहिन ले और निकर चलिए दोनों जने साथे। तब चलो यार, तब का दिक्कत है, हमरा मन कहत रहा। चलो घुमाई लाई, जानत ना हो, जोन जोन व्यवस्था हुआ, आज कोनो कार्यक्रम बहुत लंबा कहत बना है। चलो यार, तब जब नवे कपड़ा है तब का दिक्कत है? नवे कपड़ा है, नाऊ धोबी कामे नहीं रहा, यही पर उन्हें देबे नहीं किया। हम कहा कि ला घुमाओ गाड़ी, चलो भैया। चलो बैठो। वो देखो दादा, सबेरे ने लौंडा से बतावा है कि घरे पहुना आवे वाले हैं, लेकिन ये सबेरन से पता नहीं कहाँ छछात है। आवे दो ससुरो का, जिनके मार के गोड़ हाथ तूर देबे। आवे दो इन्हें ससुरो का यहाँ आज। ए, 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 कहाँ, कहाँ, बाहर कहाँ? कहाँ रहे ससुरो, कहाँ मारत रहे हो? अरे बप्पा, खेते में आए रहे, बहुत ढेर कुल गाय अब्बा नहाक दे, वही तो सब नाश होइ गए, वही तिहाई वहाई। जा दादा, तो कब से गाय हाँके गए हो? तुसे कहा रहा कि आज पहुना घरे आवे वाले हैं, कहूँ जाए ना, घरे न रहो, कुछ सर सामान लाए, लेकिन सबेरन से तहार कौनो पता है नहीं। एक काम करो, पहुना आवे वाले हैं, हियें बैठो, अब कहूँ जाए नहीं है। ये देखो, ये तुसे तो कच्चा होइ गन, घर का काम कहो तो घर का काम ना हो, बहरे कह दे तो सत्यानाश कह दो, मना करता है, मारी हाथ भाला दे, आँख निकल आवे। तो और हरदम डांटे रहते हो, अब खेतन ना गए, वो तो पूरा तिहाई नाश हो जात, तो साल भर खाते हो का हो? अरे ये देखो बाप पिता, हम ही जबान लड़ावत है, रुका रहो तो तोरो तोहका तो भगाए घर से ताब लेबै। जब से आया हन तब से हमें खाली डटते रहा तो हरदम सुख से जिए ना देत हो। डटता ही रहा था। चलो बहुत देर होइगा यार किशोरी भाई। या आइगा ससुरारो आइगा। चलो बताई, चाचा बैठा है। पाए लगे चाचा। खुश रहो, खुश रहो। अरे आ जाओ पहुना। हाँ। अरे तोहरे तो रास्ता अगोरत रहेन सबेरन से। और बताओ घर परिवार मजम है? अरे सब बहुत बढ़िया है। देर होइगा, थोड़ा रास्ता में गार्डन खराब होइ गए। हाँ? तब का खराब होइ गए। तब मिस्त्री के यहाँ खड़ियाए, दोसर गाड़ी मिस्त्री के लइके आएन है। अच्छा, अच्छा, और हाल चाल तहार सब ठीक है? अरे, सब बहुत कुशल मंगल है। नहीं, अब का घुरत हो, अब कवन गलती कर दिया हम? अरे, तै तो एकदम चोरी गु होइ गई, ना लीपे लायक, ना सैते लायक। दुआरे पहुना आए बैठ गए हैं और तू सिंहासन चढ़ा बैठा और ना दुआ ना पयलगी, तनिको इज्जत नाई है। अरे हो, देखो लाल, अबहिउ बीजू निहायत आँख करे उठा नाई के पाँव पकड़, पकड़। अच्छा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। जल्दी सरहज मिले भाई। अरे कल्लू। आय? यार, तहार तो पाँव पकड़े, हमार कोनो इज्जत ही नहीं करे। अच्छा, रुको, रुको। यही है ससुरार माया। बताई थे उन्हें। चाचा, इनके तनका अकिल तमीज नाई है। हमार पाँव पकड़िन और बगले में इनके पाँव नाई पकड़िन। अरे, इनहू तो पहुना हुए। अरे, भले ही चप्पल हमार मंगनी पहिर के आए हुए। काहे कहे पहुना? अरे, ऐसे तो हमार जीव आजिज है, बिल्कुल ही तो हम्मे कच्चा करे। अब देखो, फिर बीजू निहाय ताकत है, उठ के पाँव पकड़, पकड़ पाँव। पाए लागे पहुना। खुश रहा भैया, खुश रहा, खूब आगे बढ़ो। और चाचा, हाल चाल सब ठीक है? सब बढ़िया है बच्चा, अच्छा। तहार लोगन का दुआ आशीर्वाद है, और का। ये देखो, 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 फिर हाथ बांध के बैठ गया। हाय रे दादा, हमार तो करम फूट गया। अरे जाओ घर मा, माते कुछ पानी पत्ता लेबो, पीहे पहुना के। चलो। नहीं, तो का मारा था? देखो, देखो हम। अरे छोड़ा लड़किया, अरे अब का बताए, अतना कच्चा हन कि गिल्ला सुनत सुनत बिल्कुल हमार कान भर गया बच्चा। हैं? तो पहुना, और हाल चाल बतावो घर का है? अरे, सब बहुत बढ़िया है, लाही कटावत रहे नहीं सही। अच्छा, अच्छा, अच्छा। कट गया है, दाएं का बहुत लाही है, सब मिल गया। लो पानी पियो पहुना, बहुत गर्मी है, ये काहे तो ज्यादा गर्म होए लाग। अरे कल्लू भाई, आय? का बेइज्जती करवाया हो यार? का भा? अरे तोहरे हाथे में गिलासा उठाई दे दिन पानी भर के, हमें कोई पूछबे नहीं की। रुको, रुको, बताई। अरे चंगे भैया, आय? अरे इन्हों का पनिया जो, का नहीं ये समझो, इन्हों बम्बई कमात है, पहुना हुए तहार, भले ही पैंट हमार पहिने है। अरे की। अरे पहुना, हैं? कुकुर के पूँछ चाहे 9 महीना पाइप मा करे रहो, लेकिन उ टेढ़ के टेढ़ है रही, सीध ना होए। हाँ। अब देखो, बैठा है बिगुल निहाय, ताकत है बिल्कुल बगुला निहाय। अरे उनके पानी दे पहुना का। ठीक है, ठीक है। ले पहुना पनिया। अरे कौनो बात नहीं है चाचा, लड़िका है, वही नहीं जान पावत। अच्छा ठीक है पहुना, ये सब छोड़ो, पानी पियो, पानी पियो। हाँ। एक बात कही चाचा। हाँ, बताओ। बुरा ना मान्यो। लो, पहुना के बात कोई भला बुरा मानत है बच्चा? लेकिन भले ही दिया बुताने रह जाए, लेकिन यस पूत पैदा ना। सही कहत हो पहुना, जब सबके श्राद्ध होत है पितर पख मा, तभी पैदा भा रहा दादा। तब भाई थोड़ा बहुत लक्षण लाग है। अरे, हाँ। ऐसा कौनो बात नहीं है। फिर देखो, देखो बैठ का, तकता ही रहे। अरे जाओ पहुना खातिर कुछ गुटखा मसाला लइके आओ खाए। अच्छा, अच्छा, ठीक है, हाँ। लाइत है हम। देखो का करी, इतना जो ये आजिज कइ दिहे कि भैया रात दिन गाँव हम्मे गिल्ले सुनत बीतत है। हर दिन सबेरे बैठ जाए, संझा का ही तासे फेंटत है रात दिन। बर्बाद होइ गया चाचा, हमें तो लागत है खुदा ना खास्ता जहिया तू मरियो, देखो चार दिन बाद खेत पात पूरा बेचे परा रही है। अरे पहुना का बताई, जौन किस्मत मा होई तौन होई, और का बताई बच्चा। अरे पहुना, आय? हम ई सोचत रहन कि इनके चेनगे का जब ब्याह शादी कर देतन तो शायद सुधर जाते, कहूँ होए तो बतावो। अरे होई तो बतइबे करबे। तो नाश किया। कहो चेनगे, इन्हें यस तस आदमी ना समझो, बहुत चिरौरी मिनती किया है तब ये तोरे दरवाजे पर आया है। अरे इन्हों तहार पहुना हुए, इन्हों गुटकवा दियो, भले ही सदरिया बुसटिया हमरे पहिर के आए हैं। अरे दादा, इतना घनघोर बेइज्जती, वो देखा लिया लेकर सार बेइज्जती करत है तवन करते है, और कलुआ वही बात शामिल है दादा, चप्पल दिहिस तवन बतावत है, पैंट दिहिस तवन बतावत है, सदरियो बूसर दिहिस तवन सब बतावत है। ना, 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 अरे हिया तो जाबे तो साला पूरा नकुना डूबी गा, साला खराब होइगा। हम यार रुकब ना 1 मिनट दादा, चली था बिन्हे बताए कि चलो यहाँ खसके। ऐसा है पहुना, पानी वानी होइगा है, हाँ। और खाना भी घर मा होइगा है, बिना खाया जाए के नहीं है। नहीं, नहीं चाचा, खाना पानी खाए चला जाए, दोपहर के टाइम है। हाँ। और एक बात सुन लो चुनके। हाँ। अब के खाना दोनों जन के साथे लइके आयो। हाँ, हाँ। इनहो तहार पहुना है, भले ही हमार, का बात है तोरे भैया, का बा? अरे हमार हुआँ घिउ का गगरी छलकता यार, अब तो हियाँ परेशान हो, आधा घंटा से ऊपर होइगा, कह रहा चल देबे, आई जाबे तुरंत यार। अरे हम भैया, हमें टाइम नहीं है, जल्दी चलो बताई। रुको, खानवा खा लिया जाए तब चला जाए, बढ़िया व्यंजन बना है सब। नहीं, नहीं, नहीं भैया, कल्लू भैया बात मानो, हम बहुत नुकसान होइ जाई, परिवारदार आदमी यार। ए, चाचा अब हम चली थे, नहीं कोनो बहुत जरूरी काम आइगा है। अरे का कहता पहुना? अरे नहीं चलो कल्लू भैया, हाँ? बात मानो, ससुराल हो, ये रोका कही है भैया। अरे, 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 भाई कल्लू भैया, बहुत देर होत है यार। नहीं, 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 अरे, चले थे चाचा, अब परेशान ना हो, नहीं बहुत देर होइगा। अरे, बिना खाया जात हो पहुना, ही ठीक नहीं लागत है। कि थोड़े, अच्छा, भौजाई से अपने मिल लेते, रोटियां बनाए रहन, खा लेते, तब चलते हो। अरे नहीं भैया, माफ करो, अब बाद में मिला जाए, बहुत देर होत है। चलो तो, अरे, चलो। चलो, ठीक है। ठीक है चाचा, पहले ठीक है, खुश रहो। नहीं मानत है तब जाए दो चिन गया। हाँ, हाँ, तुम का करबो, बहुत जल्दी आई गए। ये पहुना ज्यादा जल्दी आई गए। हाँ, हाँ। चलो, ठीक है। अच्छा, देखो, जाओ, इधर सामान अंदर धइ के आओ, जाओ। अरे कल्लू भैया, आय? अब रोको तो बताई। अरे, का भा किशोरी भाई? अरे, ऐसा है, अब हम भैया जाइत है और कपड़वा तार हम पहुँचवाए देबे अरे घरा। यार, तब रुको, घरे चलो, चाय पानी पी लियो, तब आए। अच्छा, ही बताओ, हाँ? ससुराल मा सेवा बढ़िया भवा कि नाहीं भवा? अरे, बहुत सेवा भवा भैया, कल्लू भैया, यही पाए तो चाय पनिया घरा तोरे नहीं पिए चले थे। अरे यार, अब तू रुकबे नहीं क्यों, नहीं तो तोरे भौजाई के हाथ से बढ़िया नरम नरम खाना खवावते यार। बड़ा सम्मान मिला ससुराल मा कल्लू भैया, भुलावा थोड़ी ना जाइए, ससुराल होए तो यही मेरा खोए। नहीं, तो वैसा चली तू बढ़ाए भाई सम्मान, काम भरे भाई, आपन परिचय तो देबे करे हो ठीक अच्छा, कौनो गलती तो हमरे तरफ से नहीं बा? अरे ना, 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 कल्लू भैया, बहुत खुशी है ना, अब काम आइगा है ना। हम उनसे यही बतावा भाई, जस हम, तस हमार भाई जान लो। बिल्कुल, बिल्कुल, ठीक है, तो चलो, हमें देर होता है, हम निकल जाबे तिरछे, तू जाओ आपन। निकल जाओ तो हम चले, कपड़ा तक कौन बात, चाहे जो यहाँ पहुँचा दियो भाई। अरे ठीक है भैया, अरे कौन नहीं कर, जाओ, ठीक है, बताए तू है, जवन बेइज्जती करे है बेटा, भुलाए नहीं आवत है। अब कपड़ा के बात करत हो, कपड़ा तो सार तहार काटे खात है। अब रास्ता में निकाल बहाई दे, बंगौछा पहिर चाहे जाए के पड़े। पूरी ऐसे तैसे में, लेकिन बेटा, ये बेइज्जती के बदला तू से बिना लिहा रहे मानब ना। चली था तिरछे घरे, तोहरी ऐसे तैसे करो, अब बताए तुम्हें बादी में यहाँ।